मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा उन्हें समझाए, किसी भी दिल ले गई, किसी भी दिल ले गई, वादा परसों का करके गई सीवी, वर्षों बीते अब तक न आए मेरी सीवी। कोई मेरा हाल पूछे, मेरा हाल बेहाल है, मुझे नींद न आए हो, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा उन्हें समझाए, किसी भी दिल ले गई, किसी भी दिल ले गई, ओ, किसी भी दिल ले गई, किसी भी दिल ले गई। अरे का बताई, हाँ? अरे का बताई, कहे रही कि जौन है 2 दिन में आई जाब, लेकिन नैहरे क छुट्टिए नाहीं मिलत बा, गए बाटी नैहरे घूमे। का भय कल्लू भैया, का भय, का बहुत गाना वाना गावत हो, का बात है, बड़े गम में देखात है यार। का बताई निरहुआ, हाँ, सीवी क माई चली गई नैहरे, हाँ, और सीवी क हमार मोह लागे, बताओ हमार, हाँ, 2-4 महीना क हमार जौन है बिटिया है, हाँ, ओका लइके चली गई बाटिन अपने नैहरे, और ओकरे बिना हम नाहीं रह पाइत। अरे ओका छोड़ के गए होतिन, हाँ, तो जिंदगी भर ना आवतिन तो हमें कोनो दिक्कत नाहीं रहत, कोनो फर्क नाहीं रहत, लेकिन जौन है ओका लइके चली गई ना, और हमें बहुत मुहात बाय, हाँ, हमहू ओकरे बिना नाहीं रह पाइत बाटे। ये तो का भय, हाँ? यही करती तो इतना परेशान है। अरे गर्मी की छुट्टी बा, हाँ? देखत है कुल लड़कन के भी स्कूल बंद होइ गए है, तब लड़के नाई जइहें घूमे टहरे अपने नानी मामा के यहाँ, तो कहाँ रहिहें, हाँ? हाँ? अरे वनहू जौन है सालों साल नाई जातिन, हाँ? भौजाई चली गईन, तो कवन इतना तू आफत लगाए बाटो? अरे तू सही बात तो यह है कि तू भौजी बिना नाई रह पावत हो, बिटिया तो तोहार एक ठो बहाना है। ए नाई रे सारे कलुआ, तै तो सारे हमेशा घटिहे सोचत है, हाँ। तोर सोचवे घटिहा बाटे ना, तो घटिहे सोचत है। अरे हम अपने बिटियवा के मुहान बाटे ना, बिटियवा हमार जौन है सीवी ना, अरे हमार बिटियवा बहुत ही अच्छी है, बहुत। और हम्मे जान लो 2-4 महीने में पहचाने लाग, हाँ। हम्मे इतना मुहात है कि का बताई। ए, ऐसे तू बेटउओ के दाई कहत रहा, हाँ? बेटउओ के दाई कहत रहा कि बेटउआ हम्मे बहुत मुहात बा। और देखित बाटे बेटउआ तुहें, हाँ, कुछ समझबे नाई करत है तनिको भर। जब होत है तब तुहें जौन है, हाँ, जौन है बंदूक लइके, हाँ, अभी तो नकली नकली बंदूक लेत है और वही दागत है। अब देखो आगे का होत है, हाँ, आगे जौन है कहूँ ओरिजिनल बंदूक पाई जाई तो वहू लइके दागे लागी, हाँ। आज तू डरात है, हाँ, अब यहाँ के जौन है मोहल्ली मोहल्ला सब जौन है डराई, हाँ। तनिका ओका समझाए ला, उ बहुत बिगड़त जात बाटे भैया। भैया कही तो बाटे, हाँ, लेकिन जौन है, हाँ, ओकर दुलार कुछ ज्यादा होइ गया बाटे, हाँ। सब जने मिलके दुलार कइ दिहिन। अरे उनके बाबा जौन है, उनके बुआ, हाँ, और जौन है उनके महतारी, हाँ, और जौन है उनके मामा लोग, और जौन है नानी, हाँ, और मौसी, सब मिलके उन्हें बर्बाद कइ दिहिस है। हम केतनो डांटित है, कोनो फर्क नाहीं पड़त है। और जान लो, सबेरे उठ के और जौन है जात अपने यारन दोस्तन, मने 2.5 साल के बाद अबहिने यार दोस्त होइ गए, पूरा लंबा लंबा गोल बनाए बाटे 10-15 लौंडन के, और सबके बड़वारन के साथे रह के बाबू खेलत कूदत है, और घरे तो आवे के नउवे नाहीं लेत है। हाँ, और जब भुखाई तो आई दन से खाई के और फिर निकल ली। अरे हम तो उसे परेशान होइ गए, एकदम जान लो रावण फेल होइ गए। घरा में एकदम पूरा आतंक मचाई दिहे, आतंक। और हमरे बिटियो बाटी उहू के आँख ठोक देत है बाबू, हाँ, मार देत है, हाँ। और आस पास पड़ोस के कोनो छोटवा लड़के रहिए तो उन्हें कहा कि जौन है, हाँ, अब ठोके के बात करत है, धमकियावत है सबके। अरे यही लागे से जान लो कि पूरा एकदम आतंक मचाई दिहे बाटे, एकदम बहुत परेशान कइ दिहे। लेकिन बाबू का करी, हाँ, बेटवा हुआ बर्दाश्त करे के पड़त है, हाँ। अब का समझो तू ओकर हाल, तू तो जौन है ससुर निर्बंध से अब बियाह की वाह करबे नहीं किया है, तू का जानो लड़कन के दुख दर्द का होत है। कल्लू भैया बहुत होइ गए, हाँ, तू जब देखो तब जौन है हम्मे ताना बोली मार देथो कि हमार बियाह नाहीं भय है, लड़के बच्चे नाहीं, एमहन हमार कोनो दोष बाटे, हाँ, बताओ। अरे तोहार दादा जौन है कई दिन हमार दादा करबे नाहीं किन बियाह, हम कब बियाह कहेन कि बियाह नाहीं करब, हाँ? अरे तू ही कोनो जुगाड़ लगाए करा दे, कौन अभी हमार उमर समय चला गया है। अरे तोहार एक आध जौन है साली वाली हो तो उन्हीं से हमार रिश्ता सेट कइ दियो। ये सरऊ नहीं के, पहले आपन थोपड़ा देखो, हाँ? हमरे साली बियाह तोहार करे लायक बाटे हो, हाँ? केथू लायक बाटे, तू काव करत है, हाँ? तू जौन है यह गली वह गली लोफरन खान घूमत हो, तू अभिया से कम नाहीं हो, हाँ? अभिया तो 2.5 साल के बाटे, अभी लोफर बा, आगे के जानो समझाओ जाओ मान जाए, और तू तो सरऊ जौन है उहू जौन है बदतर होइ गया बाटे हो, हाँ? तू एकदम से लखेरा हो, तो तोहरे ऊपर कौन बिटिया बताओ, कौने बिटिया बियाह कराई दिए जौन है ओकर जिंदगी बर्बाद होइ जाए, बाद में हम अब जब सही कि हमरे बिटिया का जिंदगी बर्बाद कर दो। अरे तू जौन है, तू जैसे बाटो वैसे रहो, वो बस ही तोहार भलाई बा। मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। एकदम सही पहचाने तू। हाँ, एकदम तहार जीवन कोरा कागज होइ गए। हाँ, तेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, तेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। अइसन ना कहो कल्लू भइया, हमरो दिन बहुरी जरूर। हाँ, भगवान के यहाँ देर बा, अंधेर नाई। हाँ, आज जितना मजाक उड़ावे के हमार मजाक उड़ाए दियो। हाँ, अइसन दिन नाई आई। हाँ, भगवान हमार दिन अइसे बनाए बाटिन, तब्बे तो दुनिया मजा लेते, तूहू मजा लेते आ, लेकिन एक दिन हमार जरूर दिन बहरी। हाँ। का हो कल्लू निरहू, हाँ? अरे का तोहरे लोग तुर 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 लड़े बाटे हो, एक दूसरे के गलती देते हो, का मैटर बा? ये नाई पंडित जी, हाँ, ई निरहुए एक सार जौन है, हम बैठा रहेन अपने बिटिया के याद करत रहेन, हाँ, और जौन है, वो हमार जौन है मेहरारू चली गए नैहरे, हाँ, और नैहरे चली गए बा तो बिटिया के हमरे मोह लाग रहा, तो हम अपने मन में बरबरात रहेन, तब तक कि कलुआ आई के हमार दिमाग चाटे लाग, हाँ, हमें दुनिया भर के शिक्षा दिए लाग, हाँ, तो वह हम कहे लागनी हमें नसीहत देत है, हाँ, और जौन है अपन नाई देखत है कि रड़ुए बाटे का केउ पूछत नाई बाटे। अरे त कल्लू बेटा, यस थोरो कहे के चाही, हाँ? अरे कौनो चीज रहत है तो मन में दबाए के कहे के चाही, हाँ? आ तू जौन है ओकरे मुँहे पे ऐसे कह दिहो। अरे ओम्हन ओकर बेचारे कौन गलती है, हाँ? ओकरे किस्मत में नाई रहा, ओकरे भाग्य में नाई रहा, हाँ? तो नाई बियाह ओकर भय, बियाह होत तो काहे तू कहे पउते? अरे सब समय से होत है बहिन, उ कौन ओकर उमर समय चला गया है, हाँ? के जानो जौन है ओकर बियाह गौन हो ही जाए। अरे हमहू प्रयास में बाटेन कलुआ के जौन है, निरहुआ के बियाह करे करती, हाँ? लेकिन जौन है समय होत है, नाई बैठ पावत है। निरहुआ खान कौनो बढ़िया लड़की मिल जात तो हम ओकर बियाह कराए दीत। अरे पंडित जी, रहाई दिया जाए, हाँ, रहाई दिया जाए, समझाओ, हाँ। आज हम जौन है हमारे किस्मत में जौन बाटे, तब्बे तो जौन है सब हमें ताना बोली मारत है, नाई तो काहे के मारी पावत। अरे भगवान ऐसे हमार दिन कह दिए बाटिन, हाँ, तब सब ताना बोली मारत है। कहियो दिन आई तो हमरो दिन बहुरी, तब तो नाई केउ कुछ कह पाई। पंडित जी, हम इन्हें काव कहेन, हाँ? ये अकेले में गुमसुम पड़ा रही, तो हम यह कहेन, गर्मी छुट्टी भय बाटे, कुल लड़के जौन बच्चे अपने जौन है नाना नानी मामा मामी के यहाँ घूमे जात हिन, तो जौन है भौजइयो चली गई, तो अब लड़के जौन है 2 साल, 2.5 साल के लड़का के और जौन है 2-2.5 महीना के लड़का के, हाँ, ये राख पइहें, ये दूध पियाए पइहें, तो ई नाते मजबूरी है भाई। हाँ, भौजी गइन तो लड़कियों बच्चे के चला गइन, तो अब जौन है 1 महीना ये नाई रह पावत हैं। अरे इन्हें ज्यादा मोह लाग, मोह चुराने तो जाए के मिल आवे, हाँ, कौन बिलायत में बाटे, हाँ, यहीं से जौन है 4-6 किलोमीटर पड़ी, जाए घूम आवे, टहर आवे, यनहू, हाँ। अब जौन है दुनिया भर के नाटक किहे, मोह लाग होई भौजाई के, तो ये जौन है लड़कन के हवाला के बाटे, लड़कन के मोह लाग बाटे। कहो कल्लू बेटा, बस इहे इतना बात है? हाँ? हाँ, निरहुआ तो कोनो बहन गलत नाई बात कहिस है, कोनो गलत बात करबे नाई कहिस है, तू झूठे ओकर ऊपर भड़क गए हो। तोहे नाई भड़के के चाही, तू समझदार बाटो, हाँ? तू निरहुआ से बड़ा हो साल 2 साल के, तो तब जौन है तुहें यह मेर कहे के चाही। अरे जौन है गर्मी छुट्टी है, हाँ? देखो सभे घूमे जात है, टहरत है, हाँ? अब वो सालों साल जौन है बेचारी नाई जाए पावत ही, हाँ? तो पतोहियो चली गए अपने नैहरे घूमे के, उहो के मोह लागत है अपने गाँव जवार के मनइन से मिले के, हाँ? अब तू जौन है वही पे जौन है तू, हैं, कौन गलत बात कह दी निरहुआ जौन तू ओकरे ऊपर भड़क गए हो? अरे बच्चा, तुहें ज्यादा मोह लागे बच्चन के, तो जाओ तू घूम आओ, तुहें के रोके बाटे, हैं? और निरहू बेटा, हाँ, तू बिल्कुल टेंशन ना करो, अब की लगन में जान ल्यो, हाँ, कि तोहार बियाह पक्का है। हाँ, ई पंडिते के वादा बाटे, पक्का जान लो कि अब की लगन छूट नाहीं सकत है। हाँ। पंडित जी, हमार बियहवा अगर कराए दो, हाँ, आपके मुँह में घी शक्कर, हाँ, हम आपके धोती कुर्ता, हाँ, और कपड़ा लत्ता कुल देबे, हाँ, रुपया पैसा, आप सोच नाहीं सकत हो कि कितना हम आपके दे देब। ये नाई बच्चा, यह कुल के कोनो बहुत विशेष जरूरत नाई बाटे। हाँ, भगवान के आशीर्वाद से जान लो कि हमें हर चीज के हमरे पास व्यवस्था बा, कोनो चीज के कमी नाई है। हाँ, लेकिन हमार फर्ज बा, हाँ, कि गाँव में एक ठो रड़ुआ है, हाँ, तो ओकर जौन है हम मदद कुछ कइ दी, ओकर बियाह गौन करवाए दी, हाँ, ताकि जग हँसाई ना हो पावे, हाँ, कल्लू खान केउ हँस ना पावे। तू परेशान ना हो, अब के लगन में हम तोहार बियाह कराई दीत है, वो अच्छा से अच्छा लड़की की व्यवस्था करीत है। ठीक है पंडित जी। हाँ पंडित जी, हम आपके जिंदगी भर, जिंदगी भर जौन है, हाँ, कर्ज रहब, हाँ, जैसन आप कहा जाई तो वैसन हम करब। हाँ, जिंदगी में कौनो चीज अगर आप मांगा जाई ना तो हम बिल्कुल बेहिचक देब। हाँ। ठीक है बच्चा, ठीक है, हाँ, हाँ, तू बिल्कुल टेंशन ना लियो। कल्लू, तुहैं अगर मोह लागत हो बच्चन के अपने, हाँ, तो जाओ तू घूमि आओ, हमरे तरफ से आदेश है, हाँ, जाओ तू चला जाओ। आज संझा के तू जौन है चला जाओ, जाओ मिल आओ, 2-4 दिन रह के तुहूँ अपन मन आन कइ आओ। ठीक है दादा, ठीक है, हाँ, बहुत बहुत thank you, thank you, हाँ, thank you बाबा, हाँ, thank you बाबा, हाँ, हाँ, तोहरे मुँह से निकल गए, अब हम जाब तनिका घूमि आइब, हाँ, बहुत लड़कन बच्चन के अपने मोह लाग बाटे। ठीक है, ठीक है बच्चा, अच्छा ठीक है, हाँ, हम चलित है। हम लोग जाइत है, हाँ। भाई बहन, हाँ, हमार चैनल जो ना सब्सक्राइब कर दो, हाँ, तो ऐसे ऐसे मेर मेर के वीडियो आपके लाइक दिखाइब, हाँ, आप बीती कहानी कुल हम आपके बताइब जरूर, हाँ, और चैनल का सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट जरूर कर दो, हाँ, हमार नाम कल्लू है, कल्लू बिल्कुल ना भुलाओ।